चला गएन। कुल्ला करे। बहकाए के हम्मै चला गएन, काम नाहीं बाबा जी, घंटा होइ आए। कुल्ला करे गए, लैट्रिन करे गए, लैट्रिन, लैट्रिन समझत है? लैट्रिन का होत है रे? बाथरूम, बाथरूम में गएन। ई बाथरूम कथा कहत है? बाथरूम जैसे अब तोरे लैट्रिन वैट्रिन लागत है ना, कुल्ला उल्ला करे के बाथरूम। प्रधान लगे चल जाए। हाँ। ओकरे बाद तब उनका सीखा जाए कुछ। चला, चला, देखा प्रधान का कहत है। कद नकली दे दे हम, ऐसे बांका में लड़के समझे है, काम रे देखात ना। ठीक है, लगा। लड़के को लेके आए हैं। हाँ, तू ही खड़ा रहा, तू बुला के आया। चलिए। प्रधान, राम राम। राम राम भैया, का भा? ए, लंगड़ात है। अरे लड़कवा सरवा गिराए दे, टंगी अखे बिजली होई गई हमार। तो लड़कवन के साथे का डोलत है तू? अरे 100 रुपये मांगत रहा, देहे ना, सरवा गिराए दे साइकिल। अरे तो जब लड़के रहा तो 100 दे दे के चाहत रहा ना। अरे सरवा गांजा पियत है। गांजा वांजा जिन पिया। अच्छा प्रधान, ई बतावा, लइकवा हमार कहत है प्रधान तोहे नकली नोट दे दिए बाटेन। अरे का राजू, नकली नोट सरकार बनवत का? हैं? अब पता नहीं कहत बाबू, हमके का कहे, पैसवा के देस, हमके प्रधान देन है। नहीं देखी। देखा तनी, अब हम उतना पढ़े लिखे ना है, जानता है। गांधी जी छपा है नहीं, असली नोट है। वो तो कहत हमार दादा छपा है, इन्होंने प्रधान दादा छपा है। वो तो हमका बहकावत रहा, वो पैसवा ले भी दिया। हैं? ए राजू, नहीं तो तू इतना ना देख पावत रहे। अखिया थोड़ा कम फरियाद प्रधान, का करी अब लड़का। जाओ, वही लड़के को पठा, बिहान दे दे, तू रह दे। का ओका दे देबा, गांजा पी ले जाए प्रधान, हमें दे देबा, पुरनिया आदमी है। तो तोका दे है, तोका असली नोट देता है, तो तोहे नकली दिखात है, तो कैसे तोहे दे? ए चिथरुआ, यहाँ आओ रे। ए बेटवा सुनील, यहाँ आवा तो हर मौसी ले। का भा दादा? करे सरवा। हाँ? प्रधान जी कहत हैं सारे ओरिजिनल है, सारे कहते डुप्लीकेट है, बहकावत है। 100 रुपये मांगत रहे, दिया ना, 10 रुपये देत रहत, का करी? खिचड़िया ले जाए, लेट होता है। खिचड़ी और तू 500 में खिचड़ी, 100 रुपया हमें दे दे, 200 बनवा लिया। अरे सरऊ बिटिया बहनी की है, चला उन्नव लड़कियां जो नतिये पतवन 10-5 देबे। तो 100 रुपया हमें दे, 300 रुपये के ले लिए, तो 100 रुपये तू खाए लिए ना, भाड़ा झाड़ा हो जाए। लाई चूरा इतना महंग बा, 200 रुपये किलो लेवड़ी बाटे। का बोलत है, लेवड़ी? लेवड़ी। लेवड़ी, लेड़ुआ। लड़ुआ? हाँ, लड़ुआ, लड़ुआ। लड़ुआ बोलत है? हाँ। अच्छा। तो गए सरवा कहा है 200 रुपये किलो दादा। 20 रुपये किलो बिचाता है। अरे बार बेटवा, कहाँ मिलत बा? चला देवाई तो बिहान। ई पैसा तोहरे जिम्मे। हाँ, हम एकदम धाई लेई। और 2 किलो लाई। हाँ। 2 किलो गट्टा। हाँ, रेरुआ साथ में। रेरुआ ना है सरवा। बोलत है। लेड़ुई, लेड़ुई। लेड़ुआ, लेड़ुआ। हाँ, लेड़ुआ। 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 गोल गोल होत है ना? हाँ, गोल गोल जो होत है। करिया, करिया। हाँ, करिया, करिया। हाँ, और तिलवान होत है? तिलवान? हाँ। तिलवान का? 1 किलो तिलवान ले लिए। तिलवान ना जान बाबू हम। का बोलत है नौका? का बोलत है प्रधान जी? तिलवा, तिलवा। तिलवा, तिलवा, हाँ, तिलवा। बेटवा, वो 1 किलो ले लिए। और का? लमका, उ का बोलत है नौका? लमका जौन होता है, अच्छा, लमका। उजरका जो रहता है? हाँ, हाँ, हाँ। गटवा। गटवा ना है। हाँ। अरे, एक जौन लमका होत है राजू, जौन धनवा के बनत है। धनवा का बनत हो, प्रधान? चिउरा। चूरा, चूरा। चूरा बनत। ऐसा ना जानता ही तो पढ़ा लिखा है सरऊ। हम जाबो न करब बिहान पढ़े मार। अरे ना बेटवा, हियाँ आवा, हियाँ आवा, तो तुम्हारा लड़का है। ऐसन करे। का करी? खिचड़िया बिहान के कैसे ले चल जाए? गाड़िए मांग लिया जाए प्रधान के। हाँ, वही पे ले चल जाए। प्रधान जी, हाँ। तनी अपन फिटफिटैया दे देता हमका। ये फिटफिटैया का होत? का होत? बुलेटिया वो जो तू चढ़त है। बुलेटिया? हाँ, जो चढ़त है, जो चढ़त है। अरे, तो वहाँ पे तू से चढ़बे? अरे, अरे, जा अब बिटिया बहनी के तोर नाम हमें लड़के को भैया, जब पूछे कहे अरे, तू जितना पाए हो, उतने तेलवा पी जाए हो, हमें कहाँ से जाबा तू से? तो जो चढ़त है, वही दे दी है। अरे सरवा, तेल लागे न रे ओमे। अरे तो जवन चढ़त हन, ओमे कौन तेल लागत है? साइकिल ले चलत। हमरे साइकिल बा। ओमे मोबिल हमरे बियाह में साइकिल मिली रही। ओमे मोबिल ओबिल ना डारे, हम चैन उतर जात है। हैं? और का हम एक दिन ले गए रहे। अरे चला सर्विस करवा ले बजरिया में। भैया। मिस्त्री बंद करे हैं 2 दिन से, ओकर माई मर गई है, चला गए हैं। हम गए रहे एक दिन लेके, अच्छा, चला, पैदल। प्रधान लड़कियों साइकिल ये बहु ले ले क्या? ना, वो पढ़ाई जात है। मतलब सारे गाड़ी कहीं जावे थे? दोनों प्रधान चढ़त है ना, मोबाइल ले जावे। अरे सरवा 500 तेलवा पे ले, अरे, ये। और हम उहे ले जाब, जोने को चढ़त है। प्रधान, लइकवा सरवा हमार बड़ा जिद्दी बाटे, कौन उपाय बताओ तो? अब कौन उपाय बताई, ले जाब, अब हक तो गिराए पराए दे और फजियत है, हाथ गोड़ टूटे और दिक्कत है। हाँ, पुरनिया एक होई गई, सरवा गिराए दे, करिया बिजली तय होई गई बा। अब वैसे तो तक तोड़ दे। और गिराए पराए दे, टूट जाए। तो सरवा डंडवा बैठा ले ना। ये बहुत बदमाश लड़के बा, तो हाँ। कैसन डंडा रे? वो साइकिलियन जो इतना बड़ा लाग रहा। अच्छा, अच्छा, अच्छा।